बहुत अड़बन हो गया है अब। जाना कि नहीं? जानत है, अब हम तोरे सब करा। पूरे इहाँ सुंगल पानी बाढ़ बा, तबे कही हमार मेहरारू रात में मेहनत करेस, घरे में पानी हल गिरा है, एन तो आपन बढ़िया से खर्राटा ले वहीं रात बिरात, और परेशान भए हमरे सब दोनों परानी। इहाँ सुंगल पूरा पानी बाढ़ बा, देखा नहर भवा, हमरे घरे में पानी हल गे, लड़कन हमार रात भे ना सोए पाएन, रात भे जागत है। कहाँ गए न, पहले इनसे मिली। कहाँ गया हो? निकल बा राजू, घरा मला आया। बढ़िया से कब सोवत है, रात में हमार मेहरारू इतना पानी उठायस घरे मा गिरा। ठीक है ना, अब बता देत है, पानी ना जाए देत है। निकला जल्दी से, नहीं तो हम प्रधान को बुलाई थब आज। क्या राजू निकलता ना, मेहरारू लेके सोवा है, कितना देर तक सोइबा? दोपहर हो गया बहन, दोनों जनी सोते हैं काने में रुई डाल के। कब से बुलावत है? नाली हमार बांट दे हैं ना, दोनों परानी और लड़कन हमारे एकदम परेशान बाहर रात में। हमार मेहरारू रात में पानी उदा है, घरे में हल गिरा है। निकल जा ना, खैरियत ना, बता देत है। निकल बा राजू। चला ठीक बा, हमहू आज ही बैठत है, देखी दोनों परानी कब उठत है। मारे है दोनों जन एगत करे है, आज बैठी थे हमहू ही, आज जवन ना तवन हो गया। अब प्रधान के लगे फोन लगाई थे, वो बुलाई थे, आवा ही आज हमहू बैठे है। नाली भाटे है, हमार लड़कन बच्चन एकदम परेशान भए रात में, पानी बरसत बाटे, ससुर खपड़ाइले, प्रधान कॉलोनियो ना देत हैं बनवाई ले। और एक तो बड़ा भाई मारे एकदम अगत करे बाटे। एक नाली भाट दे हैं, आज एकदम फैसला होई के रहे, चाहे जवन होई जाए, प्रधान आवे और बात होए इनसे। सरकारी नाली है, सबकर पानी जाए के चाहिए, हमार पानी काहे के रोके हैं? पर उनका आज फोन लगाई थे, आज बताई थे इनका हम। एनहु लागत सोवत है इनका मेहरारू लइके। हेलो, हाँ नमस्ते प्रधान जी। अरे राजू, एक ठे हमार भैया हैं, जवन ये नलिया बनवाए रहे, भाट दे हैं, पानी हमार जाए ना देत हैं। पानी बरसा रात में, हमार मेहरारू पानी उदहेस घरे में लिए रहा, लड़कियन लइके हम खड़ा है रात में, बतावा। और ये दोनों परानी अबहिन तक सोते हैं। का कहत है? ससुरारी जिन जा, तब तो इलेक्शन रहा, तब तो खूब गाड़ी के पीछे घुमवाया, और आज हमार काम परा बा, तो कहत है ससुरारी जाबे। ससुरारी न जाना है, यहाँ राजू मार हो जाए, आवा प्रधान चाहे जवन हो जाए। हम खड़ंजा उड़ंजा उजार के नाली वाली भार दे, जो हमरे घरे में पानी बाढ़ जाए। भलवेश भाई है ना, आज मूड़ उड़ फुटिन जाए। हाँ, हाँ, जल्दी से आवा। नाश्ता पानी ना ला, जल्दी से आवा, ना जान ला बहुत बुरा हो जाए प्रधान। हाँ, आवा, हम रखत हई, हम यहीं दुआरे बैठे हैं इनके, आज दोनों परानी सोवत हैं, देखी कब उठत हैं। हाँ, जल्दी से आवा। और दोनों जनी अब्बे उठ के आ जाइए, झगड़े होए, और हमहू यहाँ अकेले आए, हमार मेहरारू लड़की घरे हैं। जल्दी से आवा, ना जान ला का होई है, बहिन आज कुछ पता ना बा। हाँ, ठीक बा, रखत है। हेलो, हाँ भैया, अरे उ जात है थोड़ा बिरईपुर में, वही प्राइमरिया के लगा थोड़ा बवाल होई गवा नाली ओली के, बस आई गए, आई गए, 10 मिनट में आई गए। चल ठीक बा। का भैया, का मैटर बा तोहरे सबका है? कौन फैसला करे के बा? जल्दी करा राजू, यहाँ जाए के बाटे ससुरारी, दिमाग खराब बा। कोनो चीज तोहरे सबको समझ में आवत बा? और रक्षाबंधन है यार, चाँद कुर्सी उर्सी लेके बा यार, यहाँ कोनो व्यवस्था नहीं, इनका सबका फैसला करी झगड़ा, हम कहाँ से खड़ा होई के? राजू नहीं के कहाँ गन? बुलावा तब जल्दी, हमरे समय ना बा। हमरे बलाए ना आवत है न, बुलावा अपने। जैसे कि हमें ससुरारी जाए के बा, ठीक बा? और कुछ प्रधान बैठा। भैया को बुला ले तो हमरे बड़का भैया के, सोवत हैं दोनों परानी, पता न कब उठिए। देखत है राजू प्रधान, भाट देहे हैं पूरा, और रात भर हमार मेहरारू परेशान भए, पानी उदहेस घरे में से, बड़ी कुल दिक्कत बा राजू। राजू प्रधान, मोबाइलिया में चापे है या आए है या मैटर सॉल्व कराए? चुप रहा, चुप रहा। सोल्व होए, इहाँ रक्षाबंधन में ससुरारी जाए, उहो देखे के बा, मेहरारू फोन करत बा हरदम। मेहरारू फोन करत बा, तब बहन पूरा दिन रात सबके ससुरारी ना जाए के बा। ई बतावा, आज एक दिन ये के फैसला करे के रहा है। अब राजू प्रधान, घरे में पानी बाढ़ बा, बतावा काव करी? बुलावा जे के होई लागी, फैसला करी, हमें समय नाहीं बा, बुलावा। बुलाओ अपने भैया भैया के। हुआ, हमरे बड़का भैया के बुला लउता। राजू पता न कहाँ ओलियान है ना, बहिन तक निकला ना है। आज हमें लागत लफड़े होए दोनों जनी में। देखा भैया प्रधान, इलेक्शन के माहौल रहा, तोहरे पीछे बहुत टहरे जाने, तोहार एको पैसा के न दारू पिए है, बल्कि तोहका पियाए है, पिए हम ना है। और थोड़ा आराम से हमरे ओर से बोले, कि ननिया राजू पास कराए देता, हमारी भटावा खुलवाए देता राजू, नाही। तू हमके दलाल समझे है? यस धीरे से कहत है, नलिया हमार कराई दे। नलिया बनवाए और जब तोहार भयवे रोक लेबे तो ओमे हम का करी? राजू देखा, गाँव के मुखिया है, जवन होए तुहिन कुल करबा, ठीक बा? और तोहरे राजू पीछे इतना टहरे राजू प्रधान, इतना ना कह सकता। और का चाही राजू भैया? बुलाओ अपने भैया के, बहुत दिमाग खराब बा। गर्मी एक तो इतना बार दाढ़ी ससुर बनवावे के ना मिलत बा। नमस्कार प्रधान। भैया नमस्कार, नमस्कार। और? ठीक बा, ठीक बा। और का हाल बा? बढ़िया बा एकदम। का यहाँ आया बड़ा सुबेरे? अरे नहीं, दुई भाई में झगड़ा बा, अब इनके भैया निकलते ना, करी त का करी हम? का होई? ला हो। और तस्लीम भैया ठीक बा? एकदम बढ़िया प्रधान, एकदम बढ़िया। अरे प्रधान, अरे। सबका बाटे, हमें डांट्या? अरे राजू, काहे डांटब भैया? सब दिन तो तोर सबके सेवा में बाटी राजू, खियाए पियाए, नाली बनवाए, वो झगड़ा करवावत है, मार करवावत है, हमें झेले के बाद। समझौता कइ दे आप प्रधान है। बस, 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 अब भाई आज होई जाए। एकदम बढ़िया से कच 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 रतिया करे रात में सोवे के ना मिलत। हाँ? हाँ। कहो, तो तोरे सोन राजू पानी खातिर झगड़ा करबा, पूरी गाँव के सोवे न देबे? राजू प्रधान, अब देखा, अगर हल्ला होए तो रान पड़ोसी आवाज तक जाबे करे। राजू, मैटर एमे बा, राजू, थोड़ी सी पानी बाढ़ ग रहत, कौन झगड़ा के बात रही है? प्रधान, देखा, हम जात रही हैं, हमें जाए को दोस्तपुर है। का हो? अरे, काम बा कुछ, तो ले जाई है। अरे, रुकन, तोहरे गाँव के मैटर है। प्रधान यार, समय ना जाना था, हमें 9 बजे निकले के रहा, राजू, जा भैया, जा, जा, जा। चला, ठीक बा, नमस्ते। नमस्ते। अब तस्लीम, तोहके मौका बा? मौका ना रहा, लेकिन मौका निकाले है। अरे, तोरे रान पड़ोस से गाँव के बात बा, रहबत ठीके बा। देख ला तू, लड़ाई झगड़ा ना करे, थोड़ी थोड़ी खातिर देखतन दोनों भाई में बा, फोकट में बलवाए हैं, ना दाढ़ी बनवाए, ना बाल बनवाए। का करे भैया, बलैबा राजू? एक फैसला प्रधान कराया आज और हम कुछ जानी। अरे राजू, कैसे फैसला करी, इनसे करवाई दी, अपने भैया बलैबा। आज प्रधान उनकर सबकर कह के जाया यार, एकदम पूरी रात ना सो तो उनके भैया बुलावा यार। भैया बुलावा, हम कितना बुलाए, दोनों परानी सोवत हैं, पता न का करत हैं घरे में। पटीदार इनका ना नब्बे कहिए, तू का अगर बुलाया है तो? कहाँ, कहाँ कर प्रधान आज बैठा हैं, फैसला करवाओ, को करवाओ, नहीं जात हैं। आज एक फैसला करा, चाहे जवन हो। ना, हमरे इतना टाइम नहीं, तू बुलावा यार भैया। हाँ, बुलावा था ही, रात भी हमरे सब सोवा ना। उठा, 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 पहले उठा, जा। कहाँ गया हो, निकलबा? अब ना निकलत है, प्रधान है। अब वही घर में घुसरा रहे हैं। दोनों पगले हैं। हाँ, ये तो हमहू जानत है, लेकिन का करी, वोट लेके रात के सपोर्ट करे के पड़त ने, हाथ गोड़ जोड़े के पड़त है। अब का करी, अब नाली बनवाए दे, तू अपने दुआरे करके जाए ना दे, बीच में की नाली बनवाए दे है। अब वो हम लफड़ा पर का करी हम? अरे, तो अब रक्षाबंधन के दिन इनने सारे से मरद कटत अब बताओ, आज एक दिन ससुरारी हमें जाए के बा। नलियो के बारे में बिहान के और कुछ कौनो न कौनो लड़ाई करे। ए, बड़ी नरक बा। दोनों फ्यूज दिमाग के ना। आओ, चला रक्षाबंधन है, जाबा तू अपने मेहरारू के लिए, गंदन के चक्कर में बहन राहत फंसे। आई गई तनी के पहन दे कुछ। ला, मेरा वो फोनो आवत बा। हाँ, आई गए, आई गए, 10 मिनट में आई गए। बस यही है प्राइमरी एक लगा। बस आई गए, आई गए। तैयार रहा, बस हमें काई मिनट लागे, दाढ़ी बात नाई बनवावे बा, अब वैसे चला वहीं बनवाई। चला ठीक बा, ठीक। का भैया, केस कच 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 दुअरवा के है हमरे हो? हाँ? का भैया, काहे चल्लाहट मचाए है? आयन प्रधान इनसे का भैया? देखा, अब आयन सोए उठा है। प्रधान जा रहा। और भैया, प्रधान के बतावा। ठीक बा। कहाँ चले है? तू पुरनिया होइ गया। हाँ। तोहरे बेटवा समान ई भाई बा। हाँ। एकर प्राणिन के परेशान करबा। हाँ। कि नाली में ईंटा धई दे, ए राजू, इहू पानी आवे जाए, चाहे तोहरे राजू, जाए। प्रधान अपने दुअरवा का है, बहवाइब, नाला बहवाइब, जौनी ओर बा, वही ओर लग जाते न। अच्छा। अपने मक्खी कटा के लग जाए। आए उन्हीं कहीं लग जाए। ए! राजू, रोपा जिन, कायदे से बात करा भैया, सहूलियत से लग जा, जाने? यहाँ आवा। हाँ, बोला भैया। का करे है यार? देखत है, नाली हमार प्रधान बांट दे हैं, बतावा कौनी कहीं पानी जाए, हैं? हिस्सों में सबसे ज्यादा इन ले हैं। ओहो राजू, बड़ा है तू, तोरे कुछ समझ में बा, बुढ़ाई गए यार। बतावा का करी तब? एका खोलबे, इहू जाए देबे पनिया। तो दुअरवा ये अपने किचड़ा फैलाइब। ए हमार भैया, इतना ऊंच बनवावत रहे। दुइ तीन घर बा, जाना? हाँ, दुइ तीन पटीदार हैं, सब अपने अपने घर के दुआरे कहीं, केहू पानी रोकत है, बतावा? तो जब बनवावत रहे, तो एकर व्यवस्था पहले कइ दे होता, हम अपन दुअरवा किचड़ा कराइब, दो पैसा और लागत। बीचे में नाली कइ दे। अच्छा, हमार ना बा, हमार ना बा, तोरे बा। आराम से, आराम से। ए भैया, बात तू आपन लेता काहे न? आराम से समझौता कर लेते। इतना ऊंच कइ दे है, अब तोहार बारिश के पानी रुकत बा, ई नाली के पानी थोड़ी ओपे जात बा। अच्छा, चला भैया, तब एक ठे मोहरी ओहरी दिया दे, बनवा भाई, समझौता करा। राजू, देखी कैसे करते हैं समझौता करा। एके खोल दे, हू बेचारे पनिया जाए दा। तो पनिया खोल दी, जाए दी। और हरिया जाए दुअरवा हमार बाढ़त है, के कुल नुकसान होए, वहू बदे तो एक ठे इंतजाम कर देबे। पुदीना बोए का नुकसान होए? शांत कराओ यार भैया। प्रधान गुस्सा लागत बा, जानते हैं, बड़ा भाई हैं, बतावा, हमरे साथे नाइंसाफी करत हैं। खुदे ना समझ में आवत है, तो लड़के समान है, तोहार भाई हैं, लोग का है, हम समझ नहीं पावत है। राजू, तू का करे आए है प्रधान, पहले ही बतावा हमें। तो कहीं एक खोला, पहले बताई। हटावा एक। अरे, पहले ओकर समझौता करबे, तबे खोलब। प्रधान, एक हम खोलत है नाली। देखा प्रधान, अब हम जान लिया, अड़बंग हो जाए काम अब। ओका बढ़ा दिया ना, बहुत अड़बंग होए, बहुत अड़बंग हो जाए अब। जाना कि नहीं? जान थे अब हम तोरे सबका राजू, ए, यार, राजू रहे, अब देखा, अरे, तो खींच देब हम। ए, प्रधान। हाँ, भैया। सुना, सुना। हाँ, प्रधान भाई, राजू। प्रधान, एक नाली खोलवावा ना। देखा प्रधान, देखा प्रधान, हम बताइ देई। सुना, अब जाना, अब ओकर पहले समझाए दे। सबर रखबा यार, तू सब सबर का रखी राजू? हैं? नलिया खोला। ये खोलवा चाहे जैसे। सबर रख जात है। नाली खोला पहले। ये सब हम खोलब राजू। लावा हो। अब्बा देखा हम। अरे, हम इनके मार देबे। तो हका ना है, हम कहा था, ओका खोले ना देबे इसे। खोल रहा है आज। हमार लड़का मेहरारू सब परेशान बा। अरे, अरे, परेशान बाटे। रुक जा भैया, रुक जा। अरे राजू, तू बड़ा रुका राजू। ना समझे के? ए, और तू बुला। अरे, का बुलाई बे? गाँव भर सबका बुलाए, बुलाई बे। कायदा नाली एका खोलवावे। गाँव भर ओका खोलाई है, खोलावा, ओका बलवावा, देखा कैसे खुलत हो। चल, हम पहले ओका घरे में से निकलू है, हाँ? घरे में से का करे निकला है? लौटा राजू फिर। लाइक सोवा है, हाँ? हाँ, अब सबसे बला तो सोवा है। हाँ, बस, बस। मारा, मारा। हाँ, हाँ, हाँ। ओ, अरे, प्रधान बचाओ रे। अरे, आज हम, अरे, हाँ। रुका, रुका, रुका। रुका। कहाँ सरी? अरे भैया, नाली निकल जाए। चला। यार, तू सब तू। देखत है? खोल। हटाओ। बस। बिल्कुल नाली फाली। अच्छा, अच्छा। ले, ठेला। हाँ, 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 यार। हाँ, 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 बस, बस, आई। चले। फोन लगाओ यार, प्रधान, खराब बा। चल, चल, जा यार, बड़ा भाई। हाँ, हाँ, बस, कहा था हम काम खोल दिया राजू। बोला, ये प्रधान ही आए के तू। सबर रखा। पहले सबर रखा। कहा करा सबसे ज्यादा हिस्सा ले हैं ना? हाँ, हाँ। माई से और बाऊ से कहे हैं, का करे उनका हिस्सा देते हैं इतना बड़ा। अरे, इनके नाम आबादी बाबू हमारा हिस्सा ना है। चला जाई हम। तो बैठे। चला जाई हम। बैठे प्रधान, इसका समझौता कराए, एक प्रधान बैठे, समझौता कराए। इनके नाम आबादी रहा। हम जाते हैं, प्रधान, इनके नाम आबादी रहा। आबादी हो, हम जाते हैं। हम जाते हैं। हम जाते हैं। हम चला जात। चला भैया। फैसला करवाओ को करवाओ ना, हम जात है। बैठा, बतावा का होए, कैसे होए, हाँ। समझाओ का? जब बैठे देबा तब न बैठी। खड़ा रहा, जौन बोले को बतावा। हाँ। समझावा। यहाँ आवा। हाँ। चला बैठा। हाँ। वो समझावा सही से। सबर रखा। नलिया खोलवाए देती तो। नाली खोलवा प्रधान, चाहे जौन बैठा। खुल जाई। बैठा। हाँ, बताओ भैया, का कहत है तू? झगड़ा राजू, हम इनका कहिए से लगे। तू का कहत है? लड़ाई झगड़ा कुछ कामे आए ना है। हाँ, यार, इनकी नहीं भाई रात है। राजू, देखते रहो बात है, हरदम। राजू। हाँ। देखा, बड़ा भाई है, तू अपने दिमाग से काम करा, हैं? तो छोट है, जानते हैं, छोट के ज्यादा कुछ गुस्सा रहा हाँ, हाँ, समझत है। हैं? हाँ। समझौता कइले बढ़िया से, हाँ। और दोनों जनी रहत जा। रात बिरात राजू तोर संग सोवे देते हैं, कचकच कचकच ना दे है। राजू, वो रो बात है न हरदम, और प्रधान वो सब मिले हैं न इकट्ठे जाने, और ना जितना रोपात है ना, पका गर्दनवा बहा दी था, जा गिरते। लेकिन राजू, हमहू समझी थे कुछ। एमे कौन सोच समझ के बोली थे। प्रधान के कौनो गलती ना है, प्रधान तब तो बुलाए, वो नहीं कोर से बोला था, नहीं, कहा था, खोल दे, कर दे। अब जानत ना है कुल, हैं? प्रधानो जानत हैं, उन्हों हरदम रोबाते रहत हैं, पखुरे झरकते रहत हैं, ऐंठत रहत हैं, राजू। कुछ समझ में आवत हो ना के? बढ़िया से राजू जने देखा, बड़ा बड़कवा है तू, छोट है, हैं? हाँ। समझौता करके एकदम बढ़िया से। ए, चला, जा गुटखा ले आवा तो। कौन गुटखा लाए प्रधान? दुकान ले आया, चार यार, बतिये बा, फिर पावत हैं। भैया, जल्दी ले आओ, जल्दी ले आओ। प्रधान देखा। हाँ, बतावा। दिमाग एकदम गरम हो चुका भैया, तोहरे सबसे ज्यादा दिमाग हमार गरम होइ गवा। तू सब राजू घरे के मैटर ना सोल्व कर पावत है, हम तो सात पूरा बा। हमार बड़ा भाई है, सात पूरा बा भैया, हम कैसे सोल्व करी? बतावा। अरे बड़ा है, जा इधर सबर करा, तुहिन करा, नलिया तोहार खोलवाए दे, टेंशन जिन ले, नाली खुल जाए। लेकिन तू सब राजू घरे के मैटर ना समझ पावता। हम कितना बताओ, ग्राम सभा में कै पूरा बा अपने? सात पूरा बा। तो सात पूरा में हम सबके किहाँ फैसले ऐसे करत रहा, तो हम फैसले भरे खूब अपनो घर में हमें देखे के बा, ससुरारी जाए के बा, हमें बताओ टाइम हो बा हमें। जानत है तू मिला जुला है, जाके तोहका बड़ी तंत्र पहले बाटे, तोहका ससुरार देखात बे। हाँ। हैं? ये तो कुछ देखत ना है। अरे देखत तो है। तब तो ससुरारी, ससुरारी जाए बे, तोहका जल्दी लाग बा। हैं? तोहका ना जाए बा। जब झगड़ा है, मुड़वा पर रक्षा मचवा है, कैसे के जाए? ऐसे ना बोला भैया, मिला ना है हमरे वो, ठीक बा? तब हमार पानी जाए के चाही, प्रधान बस बिना, बिना मिले ऐसे होत बा। फड़फड़ाए लागत है हरदम, है। आराम से बोल। हाँ। यार प्रधान, हाँ, तू समझाई तू नलिए के अगर खोले होता, हाँ। तो बोल जात कौन झगड़वे हो, लफड़वे हो, तो मुँह शौक से होई, ससुरारी दाढ़ी बार बनवाए होई, राजक नए मुँह होई, ए ससुर ईंटक चक्कर में हमें फिर यहाँ आवे पड़ा। कुछ ना, उनसे पूछा, पानी हमार जाए दे, खड़ंजो बस हम इतना जानी। खड़ंज ज्यादा आज के बस खड़ंजो फड़ंजो कुल देव उजरवा झंझट खत्म हो जाए, जाना? प्रधान हिसाब से मतलब काम करा। वहाँ सोचत है तू, खड़ंजो उजार देबा, तोरे कहीं एक दुआरो पर की रास्ता है, तोरे कहीं ऐसी न जाए क्यों? तो तू क्यों नहीं जाबा? ये घर में रहबा, साग सब्जी ही हुई बा। अच्छा, चला, का कहत है? प्रधान, का कहत है? बात ऐसन बा। हाँ। तू राजू का परेशान है यार? कॉलोनी वोलोनी देव दे, देखत है तोहार गिरते ही बा। एक नाली के चक्कर में छोड़ दे भगवान। कॉलोनी वोलोनी पाई जाबा, सही हो जाबा, बनवा लेबा, ऐश करबा। समझत है। का नीत, राजनीत बहुत खराब बा, ई तो झगड़ा लल्ला होत रहत है। हाँ भैया, समझत है। एके खोलवाए दे तू। चला ठीक बा भाई, जब कहत है या, चला ठीक बाटे, कह देत है, हाँ। लेकिन जवन बाटे भैया, ओका समझे रहे, तब ई जिन कहे कि मुँह पे कह के नहीं, मुँह पे लीप के नहीं, अड़वा चला जा, मतलब जवन है कि बनाई दे। अब सुन ले तो कहे के अड़वा लाई गए, अरे जैसे जैसे कहत है, मतलब लीपे वाली कहे बतिये होके ना, तो वैसे भैया जैसे कहत है, ओका समझे रहे ना, तू भुला जा, ससुरारी जात है, और फिर वहाँ जा, वहाँ जा, यार वहाँ बैठा रहा, यार वहाँ घूमा भैया, 5 साल वहीं बैठा रहा बाबा। हाँ, तो फिर ना दौड़ के अइबे हमें। एक हटाई दे, अपन ये जाए। प्रधान, ये ईटा गिरा भाई, ये अरे भैया, भैया। सबर रखा, हटवा देते, तू तो राजू, इनके 1 मिनट सबर रहत ना है, ये बतिये खा जाता है। लिया जा, ये तो ना पटरी खाता है, जाना? निकारा, निकारा। हाँ। निकारा यार। राजू, अब हम ही निकारी का, कही कैसे का? नहीं, हाँ। के निकाले, हम बाटे रहे। अच्छा भैया, चला ठीक बा, ज्यादा रोबा जिन भैया, निकार देत है भाई, जा, जा तू, कल से रहा, और का कही नाथ हम निकार ना। हाँ। अब जिन, अब समझा दिया। ए, प्रधान सुना। ये ले, नेवता वालम कहा हमार बात जौन कहे, त खियाल कहे रहे। हाँ। ना तब जान ले, फिर आइबे अगले में, हम ना आइबे, अगले में फिर आइबे। चलते ही भैया। हाँ, जा। तब समझा लिहा खूब, हाँ, हाँ, जा, बढ़िया से। जा। हाँ। लिया जा। ना तो राजू, सोटवा ओटवा, जान ला गुस्सा के मारा ना, सोटवा ओटवा उठत जा यार, भैया, जा। यो जान समय नाइन वैसे जा। तो भैया, झगड़ा उगड़ा अब जिन करा, नाली खुल गवा, ठीक बा? ना प्रधान। और ठीक बा। तो ई बतावा, नाली खुल गवा, अब हमहू जा सकित है? हाँ, जा, लेकिन जानते हैं, फिर कौनो बवाल होए तो आवे पड़े प्रधान। अरे राजू, हम ससुरारी रहत कैसे आई भैया? बहुत भाग के आई। मतलब बिहान ना आ सकता? अरे राजू। कबो जैसे अब कौनो जरूरी अब ना होए, अब का होए? अब शांत से एकदम सोवे दे 2-4 दिन। तो उन्हें हरदम झगड़ा था है। राजू हमार घेघा कस दे हैं। सबर रखा, सब हो गए। अरे घेघा कस दिए, कट गया तू, चला है, अब हम जाते हैं। जाई? चलो ठीक, नमस्ते प्रधान। भैया, अरे भैया गाड़ी ले आओ, चले। हाँ, केस प्रधान होइगे, चला जाते हैं। हाँ, हाँ, चलिए, हम जाए, देर बा हेला, कुकरवा खा। हाँ, चला ठीक बा, लेकिन जैसे कहे है ने, कुछ समझे बूझे रहे। एकदम समझे बूझे है। ना तो भाई देखा यार, वहाँ जिन किया भा कौनो बात। टेंशन नहीं ला, अब हम चलते हैं। हाँ, ठीक भैया। जाई? जा भैया, जा, जय राम। जय राम। जा भैया, जा। हाँ, कुछ दूर प्रधान पहुँचा भैया। मुनीष, चला ठीक। हाँ। चला जात है, जा, ठीक बा। चल, चला प्रधान। नमस्ते। चल जा, अरे, टूटे। यहाँ आवा। का? झगड़ा वगड़ा जिन किहा। ठीक है। तो हम जात है। ठीक। हैं? ठीक। हाँ। बर आप। अच्छा, समझा दिए। हाँ, समझा दे। हमरो वाला चल तू। नहीं तो जान लेंगे। नहीं, नहीं, नहीं।